तोहार बाड़ी लइके, धाने के बिया तो पड़ गवा बाटे, हाँ, खेतौ जोताई गवा बाटे, दूब ऊब सब खतम होइ गया बा। बस, बस एक बार ऐसे, बस बेहन आइ जाए, बस फटाफट मनई के लगवाइ लेबै। हाँ, और नहीं तो का। ए, अपने गाँव में सबसे ऊपरवान लगाउब, सबसे पहिले धान काटब। हाँ, और नहीं तो का। हेलो, हाँ साढ़ू भाई, और सब बढ़िया बा? हाँ, पैसा? लड़िका बीमार बा? अरे यार, हियाँ एक ठो भूजी भांग नाहीं बा, जहर खाए के पैसा नाहीं बा। हाँ, जेबा में चूहा कूद जाए तो मर जाए। हाँ, एक सिक्का नाहीं बा। और लड़िका बीमार बा? अरे लड़िका बीमार बा तो जा दवाई सुई करवावा मर्दे। हाँ, हमरे भरोसे ना बैठा, बहुत कंगाली चलत बाटे। हाँ, हाँ, अरे यार, देखा तो दूसरे वाले साढ़ू के देखा। हाँ, अरे वो अबे भैंस बेचेन है। हाँ, पैसा होई, हमसे कहत रहन। हाँ, अरे हम खुदे उधार मांगत ही दुनिया से। हाँ, अरे यार, पैसा हाथे के मैल है, जब आई तो दे देबै। जौन पैसा रहा सब बिया डाइ दिया, बेहन डाइ दिए ही। अब वह धान लगाओ, धान जब बिकी तो पैसा दे देबै। हाँ, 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 चला है बनवारी से पैसा मांगे, हैं? ऐसे देब का हम? आपन हम बोखार नहीं दे सकत केहू के। बड़का चला है, आवे ले ले। जेबा में जैसे हम गड्डी लेके टहरी थे, और नहीं तो का। जौने दिन हमरे जेबा में गड्डी नहीं रहत, नींद नहीं आवत। हाँ, जेबा में गड्डी लेके सोई थी। माना के पैसा ऊपर नहीं चलत, लेकिन ऊपर निचवा तो बहुत कामे आवत है, जियत जिंदगी तो बहुत कामे आवत है, और नहीं तो का। देखत हा पैसा गड्डी यार, का बात है। कौन है यार, खेतवा में लेके चला आवत बा? ए भैया, ए, ए, ई कहाँ खेतवा में रास्ता भटक गया, हाँ? ओ भैया, ए, हाईवे ना हो, खेत आए, खेत। हमका पता है, खेत आए। जानबूझ के हम खेतवा में आए हैं, समझा कि नहीं? हाँ। अच्छा। का लखत हा? ऐसा है बाबू, तू जे के हो, खेते में आवे के बा ना, तो चप्पल पहिर के, बिना चप्पल नंगे पाँव लुंगी में आवा, समझा? आई ऊट बूट में ना आवा, ई गाड़ी घोड़ा लेके, समझा कि नहीं? किसान बन के आवा, समझा? लुंगी पहिर के, फरुआ लेके, पगड़ी बांध के तब आवे जात खेते में। हाँ, इतनो नहीं तोहरे अंदर कॉमन सेंस आए? अरे भैया, लुंगी पहिर के, फरुआ लेके, पगड़ी बांध के ऊ आवे, जेका किसानी करे के होए खेते में। हम तो हियाँ सर्वे कराई आए है, सर्वे अधिकारी है। सर्वे? सर्वे? केथा सर्वे कराई आए हो? बात ऐसे है भैया, हम कृषि विभाग के अधिकारी है। हाँ, सर्वे कराई आए है गाँवे गाँवे में। जौने किसान भाई के पास बोरिंग बा, हाँ, और खेत सींचत बा या सिंचवावत बा, ओकर हम इंक्वायरी कराई आए है। सरकार जौन बा, 500 रुपया हर बोरिंग पाछे देत बाटे इनाम। हैं? का कहत हा साहब? इनाम? बोरिंग पीछे? एक बोरिंग, जेकर एक पंपू सेट बा, बोरिंग बा, ओका 500 रुपया मिलत बाटे? हाँ, हाँ, इंक्वायरी करे आए है, और का? समझा भैया, का नाम है तोहार? साहब, हमार नाम बनवारी है। हाँ, तो बनवारी भैया, तुम जाइए, पूरे गांव में हल्ला कीजिए, हाँ, सबको सूचना दे दीजिए कि अधिकारी आए हैं और अपने अपने बोरिंग का नाम लिखवाएं, अपना फोटो खिंचवाएं और 500-500 रुपया इनाम ले जाएं। हाँ, हाँ, सबको फायदा मिले, सरकार का योजना है, हम अपने घर से थोड़ी दे रहे हैं। अरे हजरे, अगर हम गए सबके बताए दे, हाँ, तो सुखवा, छेदी काका, रामासरे, राम किशुन, भुलई, हाँ, गजोधर, संकठा, सबके मिल जाई पैसा। एक काम करी, सबके बोरिंगिया दिखाए के हमहीं पैसा ले लेई, हाँ, माला माल होइ जाब रातों दिन, और का। अरे क्या सोच रहे हो, जाइए जल्दी। अरे बनवारी जी, क्या सोच रहे हो? अरे जाइए, सबको हल्ला कीजिए, सबको गोहराइए, हाँ, और सबको 500 रुपया का स्कीम बताइए, सब आए और ले जाएं। हाँ, और चिंता मत करो, अगर तुम्हारा भी बोरिंग हो तो आप अपना भी नाम लिखवाइए, हाँ, फोटो खिंचवाइए, 500 रुपया लीजिए। अरे साहब, आप जानत नहीं हैं, हम यहाँ के गांव के जमींदार हैं। जितना बोरिंग बा ना, सब हमरे अंडर में बा, सब हमहीं सींचित पाती थी पूरे गांव के। हाँ, चला हम दिखाई थी सब। अच्छा, कितना बोरिंग है तुम्हारे पास? अरे साहेब, यह गांव में हमरे अलावा केहू के पास बोरिंगे नहीं बा। हाँ, केहू करउबे नहीं करे डर के मारा। हाँ, हाँ, सब चारों के हमरे बोरिंगे हइये बा, पूरा खेत हमारा ही है। हाँ, और नहीं तो का। अरे हमार दादा बाबा 52 बीघा पुदीना बोवत रहन, जहाँ खड़ा है ना, ये पुदीने बोवे बिना छूटा रहन। लेकिन का भाई, आजकल पुदीना के मार्केट डाउन होइ गई बा। हाँ, एकरे वजह से धान के बिया डाए है। हाँ, अरे जानत है स्थिति खराब होइ गई। हाँ, कब ले आजा बाबा के जमीन लेके हम लोग राज करब? धीरे धीरे सब डाउन हो जाते, खुद करत है, और का, नौकर चाकर रहन बहुत। ठीक है, ठीक है, चलो दिखाओ। हाँ, एक बात बताओ, एक एक करके दिखा के पैसा लोगे कि इकट्ठा ही? साहब, हम जमींदार मनई है, हमका चिल्लर पाती ना चाहिए, हाँ, इकट्ठे चाहिए। हाँ, हमरे पास 10 ठो बा, चला सबके फोटो खींच ला, और बढ़िया से एकदम, हाँ, देख ला, गड्डिये दे दे हमका। हाँ, और नहीं तो का। हाँ, हम चिल्लर नहीं लेता है। ठीक है, ठीक है, चलो, हमको क्या, हम अपने जेब से थोड़ी दे रहे हैं, सरकार दे रही है तो हम बांट रहे हैं, और क्या, और नहीं तो का, हम अपने घर से थोड़ी दे रहे हैं। आवा साहब, पैदल ही चले के पड़ी, हाँ, गाड़ी वहीं खड़ी कर दे। हाँ, खेते में गाड़ी साड़ी नहीं चले पाई। देखा साहब, यही एक ठो है, हाँ, ये है, ये लिख ले। हाँ, हाँ, ठीक है, बनवारी नाम है ना? हाँ साहब, बनवारी नाम है। सीधा खड़े हो जाइए, फोटो खिंचाना है। अब ठीक बा साहब। खड़े रहना। हाँ, हो गया। और कहाँ है? अरे चले साहब, चले, अबे और दिखाई थी, हाँ। आवा साहब, देखा साहब, एक ठो ई बा, हाँ, एकदम परपरौआ पानी देत है, हाँ, भले डीजल से चलत है, हाँ, खंभा उम्भा नहीं बाटे, बड़ा दूर पड़त है, एकरे वजह से हरहरौआ पानी देत है। हाँ, ठीक है, ठीक है, फोटो खिंचवाओ फटाफट। हाँ, हो गया, चलो। का कही साहब, चला फटाफट देख ले, पैसवा दे दे, हमका जरूरी काम कराई जाए बा। हाँ यार, तुमसे जल्दी जब हमको है कि हम जल्दी काम निपटा के जाएं। हाँ। आवे साहब, आवे। देखे साहब, ई बिजली से चलत है, यह हरहरौआ पानी देत है तोप के, हाँ, बिजली नहीं बा लेकिन चालू बा। हाँ। ठीक है, ठीक है, फोटो खिंचाओ फटाफट। हाँ बनवारी लाल, हो गया। हाँ, अब और कहाँ है? फटाफट दिखाओ। अरे साहब, आपके से ज्यादा जल्दी हमका बा। हाँ, चलो आगे, आगे। तुमने तो पानी में कुदा दिया यार। अरे साहब, जौन करे को करे, फटाफट करे। ठीक है, हिला मत, फोटो खींच रहा हूँ। हो गया, हो गया, चलो फटाफट, अब दूसरी जगह दिखाओ। हाँ साहब, चले, चले, आपसे ज्यादा तो हमका जल्दी जरूरी बा। अरे रहो जल्दी, जल्दी, चलो, हो गया फटाफट, अब चलो और जगह दिखाओ, हमको जल्दी जल्दी जाना है। हाँ साहब, हाँ, हमको जल्दी जरूरी बा। साहब, एक ठो यही नीचे बोरिंग बा, मुने है, हाँ, जब वो जरूरत हो तो ओका मोटर डाल के हम लोग पानी निकाले थे। अच्छा, अच्छा, ठीक है, फटाफट फोटो खिंचवाओ। हाँ, खड़े रहो। हाँ, ठीक है, ठीक है, सब हो गया। हाँ, ये लीजिए पैसा। हाँ, 10 बोरिंग का। हाँ, लीजिए। वाह, वाह, लक्ष्मी आ गई। देखिए, हमारे घर से थोड़ी जा रहा है, सरकार का है, सरकार की योजना है, हम दे रहे हैं, हमसे क्या लेना देना। हाँ, हाँ, बस और क्या, चलता हूँ। अरे दुख भरे दिन कटे रे भैया, सुख दिन आयो रे। अरे चलत ही चौराहे पे, हाँ, एक ठो लेब अड्ढी, अब बढ़िया सा समोसा, तीखा वाला मरचा, हाँ, लई आवत ही, यहाँ में तरे बैठ के फोरब, मजा आई और का। अरे बनवारी भैया, अरे बनवारी लाल, बाहर निकलो। अरे साहब, आप वह दिन बोरिंग के इनाम दे रहे हैं, हाँ, आज खुद ही दे आए हैं का इंजन उंजन वाला? हाँ, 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 आज वही, वही, वही फिर है आज। हाँ, बात ऐसा है ना, उस दिन हम आपको एक बोरिंग का 500 रुपया दिए थे, यानी 10 बोरिंग का आपको 5000 रुपया मिला था। हाँ जी साहब, साहब, हाँ साहब, हाँ, आज फिर कौनो इनाम उनाम बा का? ये उस दिन योजना चल रही थी कि हर बोरिंग के पीछे हर किसान को, हाँ, 500 रुपया मिलेगा। अब आज थोड़ा चेंज हो गया है। हाँ, मौसम खराब है, झूरे की संभावना है, सूखे की, इस वजह से सरकार ने नया योजना लगाया है। और पैसा बढ़ाई देई का? आज हम आपको योजना बताने आए हैं कि पर बोरिंग पीछे आपको, सरकार को 10, क्या बोले यार, 2000 रुपया एक बोरिंग के पीछे आपको देना पड़ेगा जुर्माना। अरे साहेब, ई का होइ गया? अरे कलिया तो 500 रुपया बांटत रहा, और आजे रतिया भरे में का प्लान चेंज होइ गया सरकार के? हाँ, अरे कुछ रहम करा। अरे साहेब, ऐसे कैसे एक बोरिंग 5000 सरकार देत रहन, अब सरकार लेत बा 2000। ज्यादा बोरिंग से पानी निकालने की वजह से, हाँ, जल स्तर नीचे चला गया है। हाँ, ग्लोबल वार्मिंग की आशंका है, इसके वजह से सभी बोरिंग वाले को 2-2 हजार रुपया जमा करने को बोला है सरकार जुर्माने के तौर पे। बारिश होगी तब जाके निकालना पड़ेगा। ए साहेब, ये कैसे होइ गया? हाँ, रतिये भरे में कैसे बदल गवा? हाँ? अरे साहेब, हम तोहसे सच सच बतावत है साहेब, हमरे पास खाली एक बोरिंग है बस, बाकी नौ बोरिंग गाँव वालेन का है। हम देखाए के लालच में आए के पैसा ऐंठे के चक्कर में ले लिया साहेब। क्या? तब तो फिर 420 के केस में जाओगे अंदर। हाँ, 10 साल के सजा, 50,000 जुर्माना। अरे साहेब, हाथ जोड़त है, गरीब आदमी है, ऐसे गलती ना करब। अरे साहेब, आप तो बहुत अच्छा दिखाते हैं, कौनो और उपाय बतावा। उपाय है। अरे कौन है साहेब, बहुत जल्दी बतावा, ऐसे छुटकारा पा जाए, फिर कबहूँ ऐसे ना करबे। देखो, तुम सरकार के साथ चीट किए हो, हाँ? सरकार को धोखाधड़ी किए हो सरकार के साथ, हाँ? 420 के केस में 10 साल के तुम्हारा उम्र कैद है और 50,000 जुर्माना। साहेब, हाथ जोड़त है, कौनो शॉर्टकट होए तो बतावा। शॉर्टकट यही है कि तुम 20,000 भर दो 10 बोरिंग का, हाँ, बस छुट्टी पा जाओ। अरे साहेब, गलती होइ गई, और कौनो शॉर्टकट नहीं बाटे? अरे साहेब। अबे चुप, इससे ज्यादा हम कुछ नहीं कर सकते हैं। हाँ, मैं घूसखोर नहीं हूँ, ईमानदार अफसर हूँ, समझे कि नहीं? हाँ, जानते नहीं अभी, ज्यादा तीन पाँच किए ना तो 420 के अंदर हम जेल करवा दूंगा, समझे कि नहीं? हाँ। साहेब, जेल नहीं जात चाहत ही, लई आवत ही, लई आवत ही। ले साहेब, भैंस बेचे रहे, हाँ, हाँ, रखे रहे, ला, लइ जा, तोहरे हिले लगा। अरे, हमरे हिले कहाँ लगा? हम तो सरकार के जमा करेंगे। हाँ, अरे, जब हम सरकार का पैसा दे रहे थे, हाँ, तब लगा तुमको अच्छा लगा, हाँ? अब जब सरकार को देने की बारी आई तो बुरा लग रहा है, हाँ? देखो, हम लोग अफसर हैं, हाँ? हर कोई बेईमान नहीं होता है, समझे कि नहीं? बस चुपचाप दो और जाऊँ मैं। अरे बाप रे बाप, साढ़ू फोन करे रहे पैसा बरे, उन्हों पैसवा दे दिए होए तबो सही रहन। अगर जान पाई कि हमरे साथे ऐसा घटना घटी तो बहुत पेरी जाबे, बेइज्जती बहुत होई। का बताई, लालच करे गा पैसा हमार। बतावा, एका कहत हिन पानी के पैसा पानी में, झूरे के पैसा झूरे में। भैया बहनी लोग, हाथ जोड़ के विनती करता ही, हमार नाम है बनवारी। हाँ, कबहूँ लालच में आए के ऐसा काम जिन करा कि बाद में दुगुना देक पड़े। अब देख ला, हम इनके 500 के चक्कर में 20,000 लूट गए ना। हाँ, लालच बहुत बुरी बलाई होता भैया लोगन, बहनी लोगन। हाँ, तो वीडियो अच्छा लगा तो वीडियो लाइक करा, शेयर करा, कमेंट करा, सब्सक्राइब करा। हाँ, और ये वीडियो मनोरंजन के खातिर बनावा गवा है बस, निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं बाटे भैया। हाँ, मजा लेओ, जीवन का आनंद लेते रहो, मजा लेते रहो।